लेते आए, यहाँ अरे, कहाँ आए? चला जिन ज्यादा, चला, तू बहुत अलगवा दिया, चला। हाँ, अलगवासी आए। अरे, खाना वाना ले आओ, रुक जाए। खाना वाना बना ना आया है। काहे के लड़ी के, का करती रहू? का करत रहे, तोको बता। हम बने खियाए ना पाऊ। अगर पेड़ है ये। का करे? तोहका सावधान झाड़ू कहे। करे? इतना जब हा, तोहका मारे तू ना मारे पाया हा, तोहका यही बिना से पाल के इतना बड़ा करता ही। हैजा गाड़ू तोहका 100 दाएं कहे कि मार के आया, मरवाए के जिन आया। मगर तोहार आदत खराब है, पड़वा ऐसे मुँह बावत हा। बाबा को तो ऐसे दिमाग खराब बाबा के, ना हैजा गाड़ू आए के। वैसे बाप, वैसे बेटवा बात है। तो झरिकुनाती कहाँ दिमाग खराब करे रहत हूँ। आ तू का करत है? बोला जिन, हमार दिमाग ऐसे खराब बाबा और दिमाग जिन खराब बाबा। खाना बनाई, अब का जानी का करत यहाँ, घुसुरी यहाँ, का जानी का लड़ी कमात यहाँ। तो लड़ी कमात के जा पे बने खाए ले, समझू? हम बने खियाए न पाऊ। हमका बना के ना खियाए पाऊ, कि अलग हो जाबू तो आटे ना। हाँ, तो हमका अलग कर जा, हम ना खाते हैं। जा अलग हो जा। हाँ, जा अलग हो जाए, के जमा हिस्सा पूरा बांट दे। हम तोहरे साथे रहब ना। का हिस्सा पूरा बांट दे? अबे क्यों को ना दे भाई? कैसे ना दे? ना दे। आवे जो उनका दे झरुक नाती तो आज बताई। हाँ, फिर क्या? बताबू का, जब जौन बनाए हो, वो ले चला। का दिया के लाए आए ही, उधर के ना आए ही, समझू ना, बिना हिस्सा ले छोड़ब ना। का तुही बाटू? पठाए तो है नानी कौन की। का तू ना जातू का? हम बने बने खियाई सब ऐस करें। तू ऐसे अलग हो जाबू तो आटे ना, क्या हाँ, तो हमका अलग कर दे, हम तोरे साथे ना रहब। हाँ, अलग हो जा, अपना कुर्सी कर तोड़त यहाँ, एको मिनट एक ही अढ़वा डोलवा ना हो कि बैठे बैठे एक ही गिलासो खर के धो लिया तू। ना तो कर नौकर लाग गए। नौकर लाग गया, नौकर लाग। हाँ, तो हम फरके रहब। आ तोरे साथे ना खवावे दे तो बस। केतना दिन होली रही, चली गई बा, तो का होई गबा, भले चली गई बा, नैहरे गई बा। ऐसा है, हम ना नैहरे जाने चाहिए थी, जाए चाहिए थी। अरे, तो तुहू जा सकत हू। ऐसा है, हम बने खियाए ना पाऊ, उनका बोलाए ले, हमें पोवे खियावे। अच्छा। हम काट नोच के धई दे, ओ यहीं टाठी सरकाए दे, खाए बने बने। आय, तो हमरे बस का इनाम। हाँ, अलग तो होई जाब, आवे देबै तो झरुक नाती तो नहु हम बताई। हाँ, अलग होई जा। कटहरा हम सब सारे तोड़ ले जात हैं, जौन तनी तनी बाढ़त है, ये बतिया यहाँ बड़का में। इहे कटहरा ही रखाया, और तो तोका कौनो काम है ना? का भा तू चरचराए लागा तू, जब देखा तब कौनो बात है, माने काजे बता, जहाँ देखा बस पेलम पेल मचाए रहा तू। कौन सा हो रहा है माय? ओ, बड़काऊ पठाए अपने मेहरारू के नैहरे, हाँ। आ हम चली अपन घरे काम करी। अरे तो छोटवा रहू, दुई काम ज्यादा कर लेबू त का और छोट के होई जाबू? कैसे ज्यादा कर ले? बनवत ही, खियावत ही, सारा काम हम करत ही, और का गाँव वाले आवत हैं करे का? अबे, दुई काम ज्यादा करे बतावत है। ए भगवान, तू ना आए रहू तो नहीं करत रही सब बड़काऊ। तो जब वो पहले उनका बियाह भर रहन तो आ रही, करत रही। एकर मतलब तू अब बने खवाए ना पाबू? नाही, हम बने खियाए ना पाऊ। बहुत साफ बात। कह दे उनका आपन जान मेहरारू लिया, आवे पहुँच गया। आ तोहरे माई जब देखा तब अलग अलग करत रहती, अब हम एको दिन ना रहबे उनके साथे। हमका अलग कह दे, हम अलग पऊ खाब, हम रहबे ना करब उनके साथे। अब तोहरे चढ़ गया है सवार की हम अलग ही होबा। हाँ, अगर ना अलग हो तो हम खाना पानी सब छोड़ देबे। अब पंपा जी तो ऊपर से ही सब सिखवा था कि अलग हो गया भगवान। के हमका सिखाए? हाँ, तो अबे तक तो बुद्धि ना पूर्वत रहना, तोहरे खटक गा है कि अलग हो गया। हम कहते फालतू हमार दिमाग भी खराब करा, ठीक है ना? हाँ। अब चल के अपने माई के कह दे हमार हिस्सा बांट दे, हम रहब ना उनके साथे। अब बाबू तुम्हारे हिम्मत ना होत गया, का के वही ठोके लगी है तो हम का करबै? हाँ, बाबू तो तू सब दिन पीछे रहे हा, उनसे के बोले का तो है आदत भाई है कि बोले हुआ कबो। बोले हुआ कबो। जाए तुहिन कहा हमरे बस का ना आया है। हम तो कह के देबे करब। हाँ, हमार हिस्सा पूरा बांट दे, हम तो ना रहब उनके साथे। करावा बेइज्जती, तोरे बस इहे घुसुर गया है दिमाग में और कुछ ना आया है। अब सीधे चले जाए, हमार मूड ना खराब करे, हाँ? मूड ना खराब करे, जा। नहीं, झुरकुन आती। मारे यहाँ, जोड़ी आए हैं यहाँ। ऐसे उ बुढ़िया बाटे, एक ही बुढ़वा बाटे, उग दे झरक नाती कौनो पता ना ही रहत है। खा लेंगे, खा खा टाठी सरकाए रही है, फलानी गर जाए, मन धो देबे करी है। का हो काका? हाँ। के संगवान हा राजू? का करी? नहाए खाए बैठा ही, तनिक घाम लाग बा। बुआ रे भले हाँ? अरे बुआ हले भले नहीं हाँ, तोरे मौसी हरे भले हाँ। वो तो सब भले नहीं हाँ। तो सब भले हाँ, तू कहा बताओ। तही? हाँ। तोहार पतोहिया फंस गए काका। कहाँ फंस गए? अच्छा, भैंसिया तुराई गए हो गड़हिया में। फंस गए चाटा में। धस गया गोड़वे का, चल निकल। तोहरो बुढ़ाई दां दिमाग ना काम करता है। उ कतौ फोने से बतलात है दूसरे से। अरे नहीं, बस आदमी की। फोने से बतलात। अरे उल्टा सीधा जिन बक्का नहीं मारब सारे भाई। ले, उहे हाल है कि होम करा हाथ जरे बतावत है, तू हमका कहा था हम मारब भाई। नहीं, हमारे इस पतो ना है, जा तू, बहुत सही है। एक दिन ऐसे हाथ धो लेबे ना, तब सही हो जाबे। हाँ, तो तू रह जा, जा तू अब भगा अब। ये जा यहाँ बताओ तो घर में झगड़ा लड़ावता। ऐसे है कि हमार पतोह जौनी है छोटकई, बहुत हमार सेवा करत है, बहुत सही है। अब तू अंड बंड जिन बतावा हियाँ, नाहीं भाई मारब तोका, जाबे चला। तोहार किस्मत एकदम गाढ़े गोबरे से लीपी है का जान ले। काहे का? तोहार बड़कई पतोह नैहरे में बा। हाँ। तोरे भाई करक पतोह परदेस में बा। तोहार छोटकई पतोह हियाँ टक के मरत गया है। तो का भा? हमार कहा मनते हैं ना काका, हमार कहा मनते हैं सबके देते अलग के। अच्छा, तू आया है सारे इकट्ठा में चलता है और ओकरी बाद अच्छा कारबार है तो चली अलग कई के बेकार हो जाई जौन आज सब छितिर बितिर हो गया। अलग कह दे, तोहार छोटकई पतोहिए तोहार गोड़ो मीजे, ना एक कामे करे कर थक जा तो गोड़ का मीजे तोहार। अरे गोड़ हमार है जे मीजे को, हमार इतना जने के बनाओ, खियाओ, माजब, धो, सब करत गया है, खेतों बारी काम करत गया है। भाई। अच्छा काका, जय राम, चलता ही। नहीं, रुका, रुका, कहाँ जाता? अरे बहुत मजाक करते हैं काका। मजाक का होता है? मजाक कैसे कर? हम चलता ही। आवा, काहे चला जाता है? का भैया? ठीक है भैया। कहाँ रहा? घर है, गौना में कुछ काम रहन है। अरे खेती बाड़ी का हाल है? ठीक है भैया। कल बहुत अवहान है साहब। अरे नहाए खाए थोड़ा सुस्ती चढ़ी है, घाम लाग बा, तनिक आराम करवइया रहे, तो नाई आराम के बैठ गए। खेते में जाए के बा, देखा था मौसम खराब होता है, पियरा सियरा पाक गए हैं, सब काट पीट के उठवा लेउबे की। हाँ, उठवा तो लेउबे करबे। हाँ। अब आराम कर ले होता खटिया पे। चल तही 2, 2:30, 3 बजे तहे आराम नहीं करे क्या? बैठे बैठे सोवत हा। खटिया पर आराम कर ले। ए बुढ़ऊ। हाँ। हमार हिस्सा बांट दे, हम तोहरे सबके साथे ना रहब। के तोहका ई बताइस? के बताइस? तोहरे माई से हमार जीव जाए के बाटे। कमलेश, लागत है हमका केहू सिखाई गए नहीं का। के सिखाई जाए हमका? हम का नेप्पल पियत ही का? केहू कौनो मेहरारू आई भर दे बा। हाँ, काहे बिना हम गाँव भर में छुछुआए जाता है, उहे मेहरारू आई हमका भर दे ना। का बतिया है, काहे के इतना उखड़ी हम है? बड़ी साफ बात या, हम केहू बने खियाए ना पाउब, हमार चूल्हा अलग कइ दे, बस हम तोहरे साथे ना रहब, केहू के साथे ना रहब, हम आपे अकेल पउब खाब। अरे अपने आदमी के तो बनउबू। हाँ, उनका हम बनाई खिया लेबे, तो तू उनके चिंता में जी रहा। तो हमारे दू जने के दू रोटी बनाऊ पल्ले भवा। हाँ, हम केहू के बनाई खियाए ना पाउब। अहे। हमका दू जने के पकाऊ तोका ज्यादा भारी हुआ है। काहे ना भारी है? ये तो अपन मेहरारू पठाई देन नैहरे, आ हम अपन पोई खियाई, सारा काम करी, आ तोहरे माई ऊपर से चुनचुनाए। अरे दू चार रोज के गए है, आज ये कहो कमले। हाँ। ए छोटका, कितना बोल जात यह तू? भैया बोले जिनिन। हाँ, तू अपने मेहरारू बहुत चूनी चढ़ाए बाटे। चूनी ना चढ़ाए ही, कैसे बोलती अबे? अबे हम दोनों भाई, कौनो उहे ना है हमारे दोनों भाई में इतना प्रेम है, कैसे अलगावे कहत हैं बाबू ये? अब का जानी इनका केहू सिखाई दी, हमका लागत है। दोनों जने के बाप है तू। हाँ। अब बुलाए ले मिथुन का, आपन समझाए दे ना, जो हमार का है तो अलग कर थोड़ा कह दे, लेकिन हम दोनों भाई अलग ना होवा चाहिए। का उनका बुलाए ली है? हम अही, हमका जौन कहे होए हमसे कहे। ए मिथुनवा, कहाँ गए? यहाँ। उनका का चिल्लात हा? आओ का? आवत बताई वहीं का। जौन बताओ कोई हमका बताओ। का बा बाबू? अलग हो गया है तो? अरे बाबू, हम कहाँ अलग हो गया है? अरे कहत तो है तोरे मेहरारू। का कहत गया है? कहत कि हमका अलग करा। अलग अलग हम ना कहत है। काहे मुँह न चोरावत हा? सामने होई के बात करा। अब का कही हम? का कहबे हम तोरे? अलग हो गया है? नहीं बाबू, हम अलग ना हो गया। ले, तब तू का कहत क्या? हम तो ना रहब भाई, हम तो अलग रहब, आ नहीं तो हम छोड़ के नैहरे जात आई, आप यहीं कुल घर पोवा खा रहा। तो का जाए हो तो तू जा, हम तो भाई बने खाए। तो सी बात ना करता ही, हम इनसी बात करता ही। तो बतला। हाँ, ये तो ये काहे मुँह चोरावत हा? बाप का देखें तो लालक बोकड़ी ये बटुर गए। तू ही बहुत टिपी टिपी करे, हाथ ना बतला चली जाती है। इतना लायक होता ना मेहरारू ना नैहरे भेज देते, ठीक है? हमार मेहरारू हम चाहे भेजी, चाहे लिया आई, चाहे जौन करी। देख ले बाबू, का कहा था मिथुनवा? का बात है बाबू, हम कुछ ना कहा तो। अलग होबे? नहीं। ऐसा नहीं लगता है जैसे अब मेहरारू ले ले, भाग सारे, भाग। ये इतना बोलत क्या है? एक ठी न देब कोई, एक चूर न देब कतो, न खेते में, न बारी में, न घरे में, न दुआरे में। जौन बनाए हो, वही में लई जाए के इनका रहा। कैसे ना देबे आप? वैसे ना देबे। के आए, उधर के ना आए। चिल्ला जिन ज्यादा, चला तू बहुत अलगवाज गया, चला। वहाँ अलगवासी आए। बाबू, अब अलग ना हुआ जाए। हाँ, जा, हम जा। दोनों भाई अलग ना होबे। हम लइके गए ना अपन जो रहे जहाँ मन का। हाँ, और जाई मऊ खेतवा में, हाँ। हाँ, तो खेते में, अब अपने मेहरारू जाए के भियान लिया ले हो तो। लिया ले आओ हम। हाँ। जाता ही हम पियरा काटी है। हाँ, जा, ओकर ढोई के लायक भियान लिया ले हो। हाँ। जाए अब लइके रहा है। कस काका? का बा? बड़ा अपसेट अहा। अब का, हमार पतोहिया का जी के ओकर देहे बा, छोटका ही अलगाए अलगाए के ही बा। अरे तो अलगाए दिया ना, बुआ के बोलाए ले पोहे खियावे। बस हमने के मूड ऐसे खराब है, आए सरऊ। अब वो ढंग बोले। जरे में नोंडा बता सरऊ। एक से एक सारे पहुंच रहा।